तुहिन बताई त का साड़ी दे, हम बोले देते कि पता नहीं सब 100 रुपये लिखू है। रोड पे जाई। अब ये बा घर दुआर है, ये हम कहा था इतनी मैं होत लियाए जा फिर। केतना खोए के बा घमंड? अब का तू खबरदार बोलू कि दुलहिन नहीं, अब इन्हें खोए जाए, सोई तुरंत नाक से नगाड़ा बजा दे। बजाए ना दे, बहुत लात है तू। बस भाई, बैठी है। हाँ, कहाँ गए रहे? गए रहे खेतवा मुँह। हाँ, उहे रून्हई के परे अब। रून्हई के परबे करे। लीलगाह बहुत आवत। हाँ। हाँ, भैया हो। हाँ भाई। बिट्टू खिया जाए के बाद ले जा खिचड़िया धरावा बेटवा ना। हाँ माई, जाए के बा, का बताई अब, अब उतना पैसो ना है ना। भैया जौन बात लेके जा, का वहीं और कतौ से आए, जौन है 50 रुपयन के बूढ़ा के दे देहा, और गठरी बांध के धरी है। हाँ। चाउर है। चलो ठीक, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, ले जा। हाँ, ले जात है, का करी। अब उनकर मुँह तो हम ना सोच कर पाउब बेटवा। नहीं, अब कहाँ भाई, ये सबे। उनकर मुँह ना सोच कर पाउब, उनके आगे हम ना तुल पाउब। नहीं। तो जौन हमरे बाटे, उहे ले जाता आवा। चलो ठीक है, जाई हम कपड़ा उपड़ा पहिर ली, हाँ? हाँ, जा। जा। तन ठंडी लागत है, ऊपर से का पहिर ले है। हाँ, ठीक है। दुलहिन। का बा? का तई कुछ बना? अबे उपवासा बैठा है, का सबेरे से? आ जौन गंजिया उंजिया भूंजी के लुइये जौन खाया बे। अरे रचकू तो पानी पे खात याद संझा कहीं जो होते निमोना उमोना बने दे। पानी पिया तोरे महामाई को बोलिया रहा, 24 घंटा खाइन खा रहा था, बनवत यहाँ बे। का बताई अब? जात रहे हम पानी पिया भाई, गोरू का। अरे रच के बनाई दे, सीजन वाली चीज है, रच के चीख ली का भाई। बैठे बैठे तो ओकर दुनिया भर के हुकुम आवत है, करे कुछ ना न्या। जब बनत भौजिया, चुपाई मारे बैठा रहा। का भाई, हम ऐसे बोलत, ऐसे जबान काटत यहाँ और कुछ नहीं। भाई, जात है, ये जौन इतनी ढूंढी बांधे रहू, हम धरे रहू का? हाँ, सब धरे रहे, जौन कल पाए बेटवा, तौन चलो, ठीक है, अब का करी? हाँ। चलो, जात है, इसे टेम्पो से चला जाबे। हाँ, जा। ठीक। जा। अल्लाह उठ जाया। हाँ, का करी? हाँ, वो ठीक है जी। नहीं। जिंदगी अब जो ना टाइम कमावे भाई, अबे उनका विचार आ कि चली हम कतौ फरुआ करी, तब जाके। जिंदगी हम कमाने हाथ का कतौ बहाई देहा है? का हुआ कि जिंदगी कमाई, वो रखी बाबे तक का? वो चुकी ना है? अरे चुक तो गया, लेकिन अब का, हम जिंदगी भर कमाता ही ना रहा। तो कमाबे ना, तो ऐसे बैठा रहा, पेट बटोरे, मुंह बटोरे अपन। हाथ भर के जीभ तो है भाई, है जोन। अबे आधा किलो गंजी भूंजी की सवेरे खाए यहाँ। के आ कह दे आधा किलो? हम भूंजे लाई, के कह दे? दुई ठी गंजी रही, आ तीन ठी आलू चोट चोट ऐसे बस, और बाकी कुछ नहीं। उतने में तोहार पेट ना भरा होए। पानी पे यही सवेरे हुए इतना। जाता है, कह दे, जल्दी हमें बनाइए, देंगे, तो का पहले निखार देंगे। हाँ, तो वह बने के चाहिए। का बताई भगवान, ये जान ले हमका खाए पिए में इतनी बड़ी नरक ये, कुछ खाए के नहीं ने। बोलत है ऐसे जान ले कि से, अब कुछ कात नहीं बनता है, अब कुछ नहीं काम। दुल्हन, खानवा बना? अम्मा पोछा मार ली, नहीं का बनाई? हम कहा थे तू पोछे मारत क्या है? इतनी जोर में देखो सकबे खाए लगा ना लगाया खाना बनवे में। अब सवेरे झाड़ू पोछा करत रहे, बर्तन उर्तन साफ करे। नेपे नेपे तो का सैरात ना, उनके आग लागी है बुढ़ऊ के। चल तई बनाए देब, का बनाई पूछत तो ही। का बनाऊ तू जानत ना का बने, सब्जी भात रोटी बने हुए बस। चल अब ठीक। काल कैसे खाना बनाए रहे रे? सही त रहन हमका। ऐसे खाना बना है? हैं? इतना तेल मसाला डालत या कुत्तन को में टेस्टी रहन है बच्चा। तोरे नैहरे में ऐसे बन रहन हम कहते ही। अम्मा नैहरे कुछ जिन कहा का। हम कहते ही आलूआ भसुआ सब खाए हैं, ओका खा भी छोड़ दे ही, अच्छा अच्छा हम सबे खाई था, अच्छा अच्छा बनवा नीक नीक। समझ गयो? तनिक तेल मसाला और डाल देवा करा। अबे कहत यह तेल मसाला ज्यादा डाल दे रहो, अब कहत यह और डाल दे। नहीं तो इसे पानी से बने जैसे टाठी में तैरत रहा, मैं नहाई ले जाना, नहाई के है। लइके जा नेपाजी, जल्दी करा। उनके टहले ना सही रहत है। दिखाई नहीं ना। नमस्ते समधी। नमस्ते। कहाँ गएन काका, नहीं का? ना, ना, कतौ गवा हंगा ना मुँह। अच्छा, और ठीक है? हाँ, हाँ, और सब ठीक है। फोन वोन आ रहा? हाँ, फोन तो होते जात रहा है। बैठा, पानी उनी लाई। पानी कहाँ पिए, पानी न पिए। हाँ, लेकिन बिटिया के पानी तो ना पीते। ना, पानी ना पिए। तो कल ले जा। दुल्हनी कहाँ गए? हे दुलहिन, दुलहिनिया, एका लइया धरा। ई का बा अम्मा? तोहार बाप आए बा लइके। बाबू आए हमरे? हाँ। ला यहाँ जानत हो तो दू पंडित के सीधा। एका काहे कहत? लइ जा, धई दिया, बताऊ काहे कहत ही। लेके जा। जाई बाबू से अपने मिली आई। हे बिट्टी आवत। बाबू भले यहाँ? हाँ, हाँ। और बिट्टी? ठीक है बाबू, सब। सब बढ़िया है ना? कौनो चीज की दिक्कत परेशानी तो है ना? नहीं बाबू, कुछ नहीं परेशानी। दादी भले यहाँ? हाँ, हाँ, भले हैं। अच्छा, हाँ, ठंडी में दादी के तनी के। ना, यही के मारे जौन आता, जौन कुछ रहा, ले आए, बिटिया, का करिए? ठीक है बाबू, हम तो खुश से यही, हम कहे हमरे बाबू आइ गेन त्योहारे का, चाहे कुछ लाए होता, चाहे ना आए। हमारे करेजा जान ले बड़ा होइ गवा, हम कहे हमरे नैहरे से मनई आइ गेन तो। का करी, अब उतना हम उ करी ना पाई, जानती नहीं है, तबीयत हमार खराब अब दादी का करिहैं, जौन हाँ, माई कहीं कि लइ जा, दे आवा, उतना बिट्टी पैसा ना रहा है, एक मारा जौन आटे, हम कहे माई कहीं कि जा, चला जा बेटवा, दे आवा, त्योहार आ, हैं? कौनो बात ना बाबू, त्योहारवा का आए तो गया ना, ना होते तो भाई मनई कहते ना आए, नहीं तो है। एक मारा हम कहे चला जात है। भले चला आया। बाबू, पानी वानी लाई? नहीं बिटिया, कहाँ पानी पी थे, जनती नहीं है। तो बाबू, अब रिवाज छोड़ दे पुराना, काज निकाल। हम कहा तहे जय दिन चल जाता है, कौन हमका हियाँ रोज आवे क्या है? हाँ? अब सब बिटिया के हियाँ पिया दिखात। अरे ठीक आ, लेकिन अब कहाँ गए बाबा तोहरे? बाबा हमरे खेतवा में गए हैं तनी के। अच्छा, अच्छा। चना म राखी ओखी धुरियावे ना। हाँ, हाँ, हाँ। सबेरवे गा है ना, बे आए नहीं। हाँ, फूल कतरत है ना। हाँ, हाँ, सब खोंट के बहा देत हैं सब। चला ठीक है। चली बाबू, फिर कुछ कर ले हैं। हाँ, जा बिटिया, कर ले, हाँ। जा। हाँ, इनके तू है। ये जान ले कितना मारा था, एकदम खोंट के बहा। अरे, कहाँ का जाए रहा? हम तो नहीं बात ठीक है। हाँ, बैठा। और का हाल है घरे? सब बढ़िया है। और? सब एकदम बढ़िया। तनी का करी, फुलवा कतरत आई है, जान लग गए। हम कह रहे कि रखिया दी। हाँ, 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 नहीं, भले है, भले है। चरबो उरब न करिहें। हाँ, हाँ। लील गा बहुत हमरे कह परेशान के है यहाँ। नहीं यार, ये तो परेशान जौन के यहाँ मनइये। हाँ, हाँ, ये जान ले बेटोरा के नजर से वोट हो नहीं चाहिए, हिलत यहाँ से ना वोट के भागत ये। जान तो ही। आया ना एको दिन आए। आई तो जरूर बेटवा, लेकिन मौका नहीं लाग। ई बताओ का हाल चाल है? हाल चाल सब ठीक है। माई, माई के? माई कहत रही कि आए ना, का कहत ही बुढ़ऊ एको दाएं तनिक चला उते मिल जाते। हैं? अरे ये जान ले कि साल में होई नहीं। हाँ, उहे त कहत रही नहू। और खूब बढ़िया है? हाँ, सब एकदम बढ़िया है। पानी वानी? हैं? पानी वानी पे? पानी कहाँ पी, जानते हैं, पानी सानी अब कमन हमका रोज रोज आवे क्या है यहाँ, हैं? हाँ, अब वो तो है। बताओ नु, वहाँ परदेस से आवत हैं तो वही चला आवत है, नहीं तो ना रहन के वहाँ ना आए। हमार तबीयत खराब रहत, यही के मारा जौन अटे हमहू रहते रहे, वहीं जनते रहा। कहें बाबू अब तू घरे रहा चुप मार के, हैं? इहे हम कहे त्योहार है, जाए, चला जाए खिचड़ी उचड़ी लेके। अरे बेटवा, अब ई सब ना, अब तू कह देखा, वो ना तो कह दी कि कुछ ना है। चला जा जल्दी बरवा छोड़ के। इतना साल हो ये के लाग रख दी। अमाइन धरे का बा? हमका तो यही खोपड़िया पे नाद बांधा है, खोपड़िया पे लाग धई दे है, ये ना धर पाओ बेटा। ये खोपड़िया पे लग बैठा रहो करो सब। अब ये का बताई, बहुत अभी हमरे ये सिनुआ में दर्द रहत ना, तकलीफ रहत, अब दवाई कहा था समधी? हाँ समधी। एक ही हम तोसे संदेश कहवइया ही। कैसा सहूर रहा तोहरी बिटिया के, हम कहत ही। अरे, सब कुछ तो करत ही। का करत ही? जवन काम करे लागत ही, उ सारा दिन बीत जात एक के कामे में। सबेरे से रोटी बनवे लागत ही, इनका बज जात 1। करत रही घर सब, अबे तक तो सब करत रही। हियाँ काहे के ना करत हियाँ? हियाँ के के पटिया दिक्कत हियाँ हमार? हम तो एका ना जानत ही समधिन, अहाँ तोहरे खियाँ, अब हमार ना रह गई, अब तो तोहार होइ गई। अरे ठीक है, लेकिन कम से कम 20 साल तोहरे खियाँ रही, कुछ तो सिखाए पढ़ाए दे होते हैं। अरे सब कुछ सीखे पढ़े रही, सब कुछ करती रही, अब हमरे घरे में और के रहा? का जानी, हियाँ तो ना करत हियाँ, हियाँ करत हियाँ, नेपे नेपे करत रही है। अरे इनका तो टहले ना सही रहता है। अरे तो सास हुआ, तू ही सिखाई दे। बोला जिन तू, सास हुई तो हमही सब कह दी तो बैठे पलंग बिछाई के। अरे नाही, पलंग बिछावे वाली बात ना है ना। शादी बियाह करे थे, हमही करे क्या, तो फिर का के शादी बियाह करे हम बेटवा का? का ये माई वो काहे अपने खराब हो। अपन मुंह बंद करे रहा बस तू। काका सब कुछ देख्या ताक्या, सब कुछ उकर के तबे तो भा हा, हैं? अरे भाई, कुछ नहीं, हम अग्गा रहे, नेवता हकारी जात आवत रहे, देखत रहे, भाई बिटिया देख के हमका पसंद लाग, करत भी रही, अब यहाँ पता नहीं कैसे नहीं करती। हाँ। देखा तो चिल्लात तो रहत है, पावत है जल्दी रोटी समय से। ये जान लिया कि भाई वो काप तो वो खराब हो गए, खटिया बैठे 8 बजे से हरकत रहत है 24 घंटा, अब कुछ नहीं आए, वही खत्म। का खत्म? का खत्म होइ गए वही? हम तो समधिन कुछ सब जौन कुछ बा, अब तोहार लड़कियाँ ही वो जान ले। लड़कियाँ हमारे ही, लेकिन उनका कुछ सैरात ना, हम तो कहते लियाए जा, गुण सहूर सिखाए जा, पठाया। एस कैसे, अब ई कौन बात करती है? और का? नेपे नेपे करत रहिए, हमरे घरे और काम है, गोरू बछरुआ हाँ, गोरू भैंस या कबो मजा लान की लगाई ले, एक तसला कोई डाई दे, बरौते खा जिनका संझा होइ जात है। हम तो जानी थे सब कुछ करत का जानी गोरू बछरू कबो जियाए रहे कि नहीं जियाए रहे। हाँ, अगर औ देखे, हम देख के आए खुद इनके रहन है, चार चार टी बरधा जोड़ी रहे इनकी। तो हियाँ काहे के ना करती, कबो पलरी कोई डावत ही? अरे अब सब करत या ठंडी के महीना बा जड़ात रहिए गोरू मजाल नान के अंदर बांध दे सरिया में। बुलाओ भाई, हम पूछ लेते हाँ, हैं। बुलाए देत ही। का जानी कौन सा और सिखाए के पठाया है। ये जान ले बेटवा, चीकत ना काटत ये माँ अगर बोल दी तो। हे दुलहिन, दुलहिनिया, सुनबो ना करत, बाबू तोरे बुलावत हैं। चलो। कहे के न चाही, ये पतो नहीं जाले, खुद न इनके ज्ञान सहूर आए। का कही? भाई बोल दी तो नाक काट ले हम। यहाँ पूछ लिया, केथा सहूर है इनके, खूब करत हैं। का बिट्टी? हाँ बाबू। का वा ना कह पाऊ तू, सब तो तोहरे भगवान हमरी जान से, भले तो हम महतारी मर गए, लेकिन तोका सब सहूर सिखाए रही, तो ये शिकायत कैसे हमका मिलती है? बाबू करी थे तो। खूब करत हूँ, खूब सैरात है। सब कमवा करी थे, का ना करी थे, हम तो कहबो ना करी थे, अम्मा ई कमवा तू कैले। का कहबू तू? तनिक बेर सबेर हो जरूर बोला, हम कमवा सब करी थे। अरे, अब ठंडी के महीना है, समझी तू तनिक ठंडी के महीना है तो खाए न जाए, हम कहत ही। बाबू, भले ठंडी के महीना है, हम 5 बजे उठी थी, ठंडी उंडी ना देखी। 5 बजे उठ के करा तू का? झाड़ू पोछा। वह सारा दिन चाहे करा, चाहे वह 10 बजे उठा तब करा। और कौन का रहा है मेरे घरे में? कब गोरू बछरू कोई डावत हुई पलरी? 4 बजे उठी थे, वही खटिया पर से, "ए दुल्हनिया, का तो है, एका कइ ले, ओका कइ ले," ऐसे हरकत रहत। अब भाई अगर कइ दी तो भाई जौना टाइम रहा न पाओ। नहीं तो ओका फिर अढ़ाई, काहे बिना? उनका ना अढ़ाऊ के का अढ़ाऊ? अरे भाई, हमरे कल बल नहीं, नहीं तो अबे चाहत कि जाई हम फरुआ करी, कमाए के लाई तो खाए के मिले हमका घरे। हाँ, तो खाए के ना पता, मनई के सामने ढेर के बोला जी। हम कभो भी न इनसे कुछ पूछे कि बिटिया तोहका खाए के मिलत है कि ना मिलत है, कि तू पहिरे के पावत हू कि ना पउतू, हम एका कभो आज तक पूछबे न भए, काहे से कि हम जब कहे यही तो वो तोहार होइ गई अब। हम कहत ही पूछबे का, कौनो चीज की कमी होए तब तो पूछबे, खाए पहिने ओढ़े से रंग रंग के हम खुदे पहिनावत रहित है, जैसे हम पहिने तोड़े थे नहु रखित है। तुहिन बताई त का साड़ी दे, हम कहते दे थे कि पता ना है 700 रुपये की है। एकरा जिन कहा अम्मा, जौन रहा था तौन बाबू जो ने बतावत हा। हमरे बाबू देत ही न, जौन रहा तब का करें? ए, एक ही कहा थे, हम एक ही लगाई, अपने एक ही लिए, तिनका दू ही खरीदी थे। भाई, एका मानम माया आती तो। जाने बेटवा, मयात ही। कह चीज के कह ना पावे। अरे हम तोहरी बराबर हम ना चल पाउब। हमरी बराबर न चल पावे, तो उनका गुण सहूर सिखाई दिया। अब जौन बा तोहरे किहाँ हा, तू उनका सिखावा, पढ़ावा, चाहे जौन करा, हमरे हिसाब से सब कुछ सही करती हैं। भाई तोहरे हिसाब से न कइ पावत होइहैं त बात अलग है। हमरे हिसाब से तो ना कइ पावत है, लेकिन बड़वार देख के तो लायक कइ दिया, घर दुआर का दू तार लगवा, बेटवा नौकरी बा, सरकारी नौकरी बा, केथा बिना फिर लायक हमरे घरे करे, कौनो गरीब घरे कइ आए होते हैं। जैसे तू रहा है समझी, वही हिसाब से तोका हेरे के रहन घर दुआर, अपन समय देख के। समधिन, हम जबरदस्ती ना कीन है। नहीं, हम जबरदस्ती करे हैं, दुआर खंडाए रहे यह हैं। बातें यह पूछ लिया। हम खुद कहे। ये तो वैसे गिर गिर परथन, जान परथन, इतना दियो बियाहवे ना होत है। का बताई? ले आया मोर के कई दिया बस दे ले कुछ ना। बिटिया, यहाँ आवा। हाँ बाबू। कहत ही का बा ना कर, तू काहे के बरे इस तरह बोलत नहीं? बाबू, हम सब काम करीत है, हम खुदे जानित है कि हमरे बाबू ज्यादा देहे लेहे ना यहाँ, नहीं हमारे यहाँ ठिकाना ना लागे। हम खुदे अम्मा बोलत रहत ही, मुला हम एको बात उनके ध्यान ना देइत। अब जाए दे बाबू, सास वही सास सबको बोलत है। ठीक है बिटिया, तू सुन सह के रहू, समझू, सब एक दिन दुख कट जात है, सब दिन एक तरह ना रहत। चुप रहा बेटवा, का बताई? काका, आज तोरी बात हम नहीं, हम ना करी। बस ये ठीक है, हमार करबल ना अपने बराबर नहीं जाए, ये गरीब की कह दे, मजूरी के खियावत मंजूर रहा, इतनी बात बोली हमका। ये जान ले कि चुप रहा बाबू, हमार नसीब खराब है। चुप रहा बिटिया, रोज। इनके आँख के सामने पर्दा पड़ गया और कुछ नहीं। जौन जौन करती हैं, ये करिए ना तो इनके दुआरे क्यों ना आए? सब दिन एक समय ना रहत। हमहू बहुत गरीबी से उठ के जौन अटे आज ही सब पाए हैं। नहीं हमहू ऐसे करत रहे दूसरे के मजूरी धतूरी कइ के तो हर जोत के बनाए है। आज बाबू, सबके दशा बदलत है। हाँ। बाबू, दादी से जिन बताया कुछ, नहीं का सोचिए। मैं बताऊँ। ये तरह सब एक समय सबके ना रहत। बेटवा, हम कहत हई, हम जब तक जियत हई, हम आई, हम आई, गारंटी लेब। डेराया जिन, अब जितना ये करिए, ठीक है, हम आई। मानता ही आज हमारा समय ठीक ना है ना। कल का हमारा लड़का है, हाँ। कमाता है वो, ये जान भगवान समय हमारा बदल दे। समय सबके बदले, बस ये इतना है कि अभी इनका नहीं मालूम है कि कैसे बना है। सब फलाने ना कमाए के बनाए यहाँ, सब बनाए हम। जानता ही। लेकिन हमार गिनती ना है ना भाई। जब पुरानी तरी रहत है, तबे हो पावत है। हाँ, नहीं अगर सोचा कि जौन अटे इस तरह। जब ये ठीक है। का बताई, कुछ हमसे कहत ना बंद, ऐसे आँखी से हम देखत है, लेकिन हम जब तक आई, कौनो दिक्कत लेब न। हमका जिन दा बाबू, अम्मा के दइ दे, हमका जिन दा। नहीं, तू खर्चा बर्चा रखे रहा। अम्मा के दइ दे, हमका रहे दे। हाँ, अम्मा के दइ दे अपने। तू दइ दे बाबू, जाते ही हम भेज दे भाई। जा भेज दे। तो हम का बताई, अब कुछ हमसे जान लिया कि समय आटे और कुछ न का, इनका ना समझ में आवत है, का से का होत है। कुछ नहीं, ठीक है, आज हमार समय गिरी है। ये घाम ना नहीं है रखे यहाँ। अम्मा, बाबू हमरे जात हैं। तो का करी, चली उनके गोड़ धरी, जात हैं तो? बुलाए नहीं। चला, एका हटा के धर ना सकतू, यहीं रख परी बा। जा तू चली जा। का बा, केथा बुलाया है? चलत ही समधिन अब हम। चलो ठीक है। लेकिन बेटवा आया घूम अटारत, चला आवा करा जाने। इनके बात ही कुछ जिन ले, इनके आदत ही है ना, बोले। काका, कोई बात ना है ना। हाँ, इनका। ले समधी। रहा इधर धरे रहा, हम कहत ही। पकड़ ले। बहुत गरीब है, जानती है। जो कुछ भूल चूक हो तो आ लड़कियां ही हो। अरे हम का कहते कि हमार लड़कियां न वही। काका? हमका नाई बेटवा, हम नाई बा। अब काई, हमरे कुछ समझे में ना आवत कुछ रहा। चलत ही हम, जौन भूल चूक होए बाप के यहाँ। चला ठीक है। कुछ रोके, बहुत अच्छे। रोक के चाहिए। अब ये तो घर दुआर है, ये हम कहत ही तनी मैं होत लियाए जा फिर, त्योहार निचकान है, काई लू तो आऊ फिर। मार सुसुक का बहावत क्या? का चीज के हियाँ कमी हुआ बा जौन? चला घरे। अब का बुढ़ऊ? हम कहत ही मनई के सामने तोरे ज्यादा मोटाई चढ़ जात का? मोटाई ना चढ़ जात, का करे, क्यों इतना जतरा करत या नात रिश्तेदार दिखाए न पर ये दुआरे। तो कौन जरूरी है दुआरे आवे के नात रिश्तेदार? ऐसे खड़ी जौन अटे बोलत या, कौन जरूरी है बोले को? इतना जौन बोला तू, न तो ये का काम अगवावा तू का? काम अगवाई तो मनई के सामने तू का कहत रहा कि 8 बजे सोए के उठत ही, 4 बजे से हुकुम डोलावत ही? हाँ, तो जौन करत या ओका बताओ, जैसे मनई की इज्जत लेत या, नहीं तो बर्बाद हो जाबू दुलाई, सब ये समझ लो। कौन इज्जत लेत ही हम कहत ही? पतो भाई के का रही तो का रही ससुर रहे तो? हम कहती अड़वा के ना, लेकिन मनई के दुअरवा हमें का करे, इज्जतिया खराब करती है क्यों के? हम कहते जो गरीब रहे तो का करे हमरे घरे लाग करे मोटवारे के घरे? हम कहती गरीब ना है दुलाई, अबे देखे ना गरीबी, हम हर जोत के का सब खड़ा करे, फलाने जौन कहाँ हुआ ससुर के नाती वो नहीं सब बनाया। नहीं सब तू अकेले बनाइले है यहाँ। हम सब बनाए है। अब यो तुम बताओ सही नहीं, बूढ़ बारा है, कतौ मर गया, पता चल जाए तो का। बस इहे तो तू जितबे करत है, मर जाब, मर जाबे तो केहू लइके ना जाबे, अब अकेले ही जाबे। ससुर के नाती फोन आवा दे तो बताई दुलाई तो कहियो जा। हाँ, बताई दे, जा। जौन करत हो कल निखार देंगे ना हुई तो। फोने भरोसे जीतत हन। ये जान लिया। बस, तोरे जौन अटे होई जाए घमंड, और हम कहत हई, केथा घमंड हमरे होई बा? केथा होई बा घमंड? हम कहत बा, खबरदार बोलू जी दुलाई नहीं, अब इन्हें खोई जाए, सोई तुरंत नाक नगाड़ा बजा दे। बजाए ना दे, बहुत अल्लाह है तू। ये जान ले, ये चिल्लावे यहाँ तोरे और कुछ नहीं है। और ये जान ले कि तोरे ई नहीं समझ में आ सकत है कि मनई कैसे रहा जात, कैसे नहीं रहा जात। तोरे ई समझ में आवत है, कमाई नहीं दुनिया में, तो तू आज दिखाओ तू। हमें ससुर के नाते उनका बताओ हम। हाँ, अब जा बताए जा, तू नहीं भरोसे जीतबे करते, देखी का करत है, ना आवत है तो। बस दुल्हन बोलू जरा एक आध दिन हाथ उठ जाइए। अब ले मारा, ये बाकी नहीं है, मार दे काट भागा जाता है अब। पड़ताव देता है तू। माई, ए माई। हे यार, गरीबी पाप है यार। का भैया, आइ गया? हाँ माई। अच्छा, का हाल यह है भैया? ठीक है। कैसी है बिट्टी? भले यहाँ बिट्टी। अने बूढ़ा उढ़ा उनकर? भले यहाँ। भले। काहे बहुत उदास है भैया? हैं? कुछ नहीं। कुछ तो कुछ बात कहे होए, हम जानत ही चक चक दीदा के है। हैं? बिट्टी के तकलीफ बा? बिट्टी के जौन का तकलीफ तो कहीं सब ठीक है बाबू। का करें अपने अंदर के बिट्टी का, का? कहत रही। कहीं इनके कुछ सहूर ना है ना, बड़वा देख के कह दिया, हम कहे हम जबरदस्ती कह दीन है। बड़वार का पेड़े के ऊपर है यहाँ, यहाँ तो धरती है ना। का? हैं? जिन करती, का हम जबरदस्ती गए रहे हो उनके हियाँ, और बुढ़ऊ फाट फाट परे हैं। वह चीज कौन सहूर ना रहा है, नी गाय भैंस और लगावत जाई। घर के चूल्हा, बासन, रोटी, पानी, वही करती रही हैं। कपड़ा ओढ़ना सब वही धोवत पछारत हैं। उनके हियाँ ना करती। कहत रही कि इनके कथक सहूर है, हैं? बुला के पूछे, हम कहे, "बिट्टी का, कहीं बाबू सब करी था।" हम कहे, "ठीक है।" हम कहे, "अब तोहार होइ गए यहाँ ये, अब हमार ना वहीं।" कहे सब, "जा, चलो ठीक है।" इतना बड़वार यहीं तो केहू को रहा ही ना देंगे। गरीब के बिटिया कतौ गंधात यहाँ। चलो पानी दाना कर।